हेलो दोस्तों, नमस्कार। आप सभी का फिर से स्वागत है एक और नए वीडियो में। आज मैं लेकर आ गई हूँ एक प्यारा सा छोटा सा चुटकुल्ला नाच गीत। अरे हाँ, अरे। चुटकुल्ला नाच गीत, ये नाच गीत, नाच गीत, भाड़ गीत। अब खेते में काम बा, काम न करिहें, अब नाच गीत 6 बजे तक है, कब से आए काम करत करत, इहो हमार कामे हवई। ज्यादा हमसे लड़ाई ना करे, नाहीं त यहीं जनता नाहीं खेत में का का करबई। पिया मनऊ भी आइगा आलुइया से, राजा मनऊ भी आइगा आलुइया से। सुनाता? मम्मी, हम इतना लग जात। हाँ, उ देख, हम तो कही सियार है बैठे कुकुर के। केकर कुकुर है रे? वह देखा बैठे खेतवा में। अब ओके कह दे, "अरे, अक्का हुआ ही नहीं रहा।" पिया मनऊ भी आइगा आलुइया से, पिया मनऊ भी आइगा आलुइया से। जाता बजरिया से कटहर लियावता, जाता बजरिया से कटहर लियावता। पिया ओके छोलावता ससुइया से, पिया ओके छोलावाइदा ससुइया से। कटहरे काटि छोली सासु मोरी धैलिन, कटहरी काटि छोली सासु मोरी धैलिन। पिसावाइदा मसाला जेठनिया से, पिसावाइदा मसाला जेठनिया से। पिया मनऊ भी आइगा आलुइया से, राजा मनऊ भी आइगा आलुइया से। आज मोरे राजा मोरा कपड़ा दुखाता, आज मोरे राजा मोरा कपड़ा दुखाता। पिया सब्जी बनावाइदा ननदिया से, पिया सब्जी बनावाइदा ननदिया से। कि पिया मनऊ भी आइगा आलुइया से, राजा मनऊ भी आइगा आलुइया से। और आगे सुना, 10-12 रोटी कटोरी भर सब्जी, 10-12 रोटी कटोरी भर सब्जी। पिया भुखिया ना लागई दरदिया से, पिया भुखिया ना लागई दरदिया से। ले खड़ा है, नाश्ता काहे नाहीं? पिया मनऊ भी आइगा आलुइया से, राजा मनऊ भी आइगा आलुइया से। हाँ, बना रे, देख तो, इसे ठंडी करत है और माटी कूटी लगा देता है। अरे मोना धोइले, मोना में थोड़ी ठंडी लागत है। तो भैया आज हम खेते में आके वीडियो शूट करत है, आप सबके कैसन लागा आप सब कमेंट में जरूर बता। जब तू मस्ती करबा हमका पता बा, लेकिन मस्ती ना आए, आलू सालू कुल मेड़ी सेड़ी में खोज जाए, हम खेते में ही दौड़ब तो। रच के माटी लगाए देत, हमका खेदत हन हो। देखा दोस्तों, गीत कैसा लगा? ऐसे हल्दी हल्दी में गा दी, मतलब अच्छे से नहीं, मैं नहीं गा पाई। खुरपिया कहाँ रखे? कौन वाला? हमार वाला कहाँ बा? हे ही तो रहा है ही। चला, एक बाद में हेली है, देखात ना है बाटे। चला, एक वाला है, चला। कहाँ बा, को दा? हाँ। तो को हेवा बताओ, थोड़ा गोड़वा के लगाता हो दा। दा हमें। चनवा अब बाद में खोटाए। हे दो एक मरचा तोड़ ली। अरे मोरी माई रे। का देखाई? आवा। या देखा भाई, ये हरे। कोयरी के दुल्हा सज लेहे बाटेन। धइ लेहेन झपलिए मूड़े पे, अब चलत हन घरे। जेका जेका मूरी खाई क होई दोस्तों, आप सब कमेंट में जरूर बताओ। चले भैया, खुरपी। ना यार, खरीदे। मुरई तैयार बा। या देखा, मूरी ले चलत ही भैया खाए खातिर, खाना के संगे। पूरी बना दे। एक जने अबे निन निन मेथिये बट रे, मेथिये के पूरी खइहैं लप से। अच्छा, तो मुरैया बनाई दे पूरी, पराठा। मुरैया के अचार भले बनाई देबै। हाँ, बनाई दे। अरे, तो ढेर के मुरई उखाड़ के, धोए के, चीर के रख दे, तब बनाई देबै। पराठा बनाई दे। तो चलिए फ्रेंड, गीत हमारा कैसा लगा, आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। फिर मिलती हूँ अगले वीडियो में। Bye bye.